पटना से बैदा बुलाई दियो हो, नजरा गइली गुइया। नजरा गइली गुइया हो, नजरा गइली गुइया। पटना से, पटना से बैदा बुलाई दा हो, नजरा गइली गुइया। सासू अम्मा बहुत खुश नजर आवत हू, नजर न लागे। हाँ, हमार मझिलकी पतोहिया। अरे तोहरे तीनों जनी आपस में मिलजुल के देवरान जेठानी रहो तो सासू काहे नहीं खुश रही हैं? अच्छा सासू अम्मा, आज आप ई बताओ ना कि आप अपने तीनों पतोह मा सबसे ज्यादा खुश कैसे रहेलू? हे भाई, ई तो बड़ा गड़बड़ सवाल पूछ लिहू। अब कह दी वन्हे नाई वन्हे, वन्हे नाई वन्हे, तो जूसो पसावन नाई पाई। लाओ ऐसन कुछ कही तीनों खुश रहन। देखो भाई, बड़की का स्थान सर्वोपरि है। जब जेठ बड़ी पतोह आवत ही तो पहिले वनही के सब अच्छे भूजत है, उन्हरे बेचारिन का सधे बधे परत है। तौके जब दूसरकी पतोहिया आवत ही, तब तक ससुइये सुधर चुकी रहत ही, तो दूसरकी दाई बड़ी सुतार होइ जात ही। और जब तीसरकी आवत ही, तब और सुधर चुकत ही, कहि देत ही, "करो अपने मन का, हमसे का सब पूछत ही।" तब यानी कि सबसे ढेर तब हमा बड़की मोहाबू, तो बड़ी चढ़ी हम होबे करी। ऐसे कैसे? कहू नाई है सर्वोपरि ही बड़ी पतोह। अरे तो हमार कहे के मतलब है कि पहिले तू आए रहिउ, तब फिर यही घर में अपने सगे बहिन का बियाह कराई दिहु, तब वो आई दूसरे नंबर पर। हाँ, तब तीसरे नंबर पर हम आयन। तो उहे तो कही था, अब उनके दू जनी सगे बहिन हो, तो उनके दू जनी तो बाऊ बरोबर मानब जानब ना, ये बा कही है कि हमरे सगे बहिन में मझिलकी कम मोहाथी, बड़की ज्यादा मोहाथी। तो के अब जो वनही दू जनी खाली मोहाई, तो छोटको तू माखी जाबू कि हमें नहीं मानन मोहाथी, उनके दू जनी सगे बहिन हो, उनके दू जनी मोहाथी। तो यही लिए बाऊ, हम सबका बरोबर मानित जानित है। एक घर में अगर दुई सगे बहिन बियाह उठी, तो दोनों बहिन गोल बनाई लेनी। बाकी जब देवरानी आवत थी, तो वका सतावेनी और ससुइयो के सतावेनी। अरे, तो हमरे घर में असनाई न है, उनके दोनों जनी बरोबर मानित जानित है। अब फिर तोहरे वह दो, जब तू अकेले आयु, हैं? उन मान ले उनके दोनों जनी सगे हुए, तू अकेले आयु, तो तुम तो उतने मानित है। हाँ, तो ई तो है ही है। अच्छा, हे सासू अम्मा। हाँ, हमार छोटकी पतोहिया, बोल। कही थे रे कि जब हम अपने मौसी के यहाँ जात हई, तो ऐसन करो ना कि हमरे मौसी के बिटियो के एक सेट कपड़ा दे दियो। काहे से देखो कि जब वहर से आई तो घर भरे कपड़ा देनी हमरे मौसी। तो जेठ बड़ी उनके ठू बिटिया है, तो सूट कपड़ा वो कत्ती लिहे जाई। अरे, तुहा कहे के सुने के ना है, हम पहिले में धरे बैठी है। लिहे जाओ ये अपने मौसी बिटिया कत्ती, बहुत नीक लगे आ रहन। यह हुआ, हम तो जानी साड़ी हुआ। नहीं, साड़ी नहीं हुआ, सलवारे समीज के कपड़ा हुआ, थान वाला कटवा के लाए ना, बहुत मस्त है। अच्छा सासू अम्मा, जब ये जाए लागती हैं, तो दुनिया भर सामान एहरस दे के अन्हे विदा करैलू। तो जब वहर से आवैली, तो दुनिया भर सामान लेके आवैली, तो पूरे टोला मोहल्ला में गावैलू। तो एहरियन से जब जाए लागे, तब वो सबका बोला के दिखाई दिया करो कि काव काव देती। ए छोटकी तो बहुत बोली जाले। आखिर तुम तो कवन गलत कहत थी? यहर से दुनिया भर तुम उतने बरोबर लाद के दे लियो, जितना वहर से लेके आवैनी। यहर से दियत है तो नाई टोला मोहल्ला बोलौती हो कि देखो काव काव दियत है, वहरियन से लेके आवैनी तो सबसे बखान अइलू। अब बड़को तुहू दोहर दौड़ियो अपने बहिन के ओर से, तुहे तो इतना छूट दिया है कि मुड़ो पे नाई ओढ़े के रहत। तुमसे दोनों जनी छोटी हुआ, मुड़े पढ़वाई था, अपने इतना वहदा तहार दिए है, चाहे जस तू रहो घर में, तो तू घर का बड़ी चढ़ी पतोह हो, जायज बोलो। जायज तो बोली था, कहाँ नाजायज बोली था? हमार बहिनिया कोनो बेकार थोड़ो ना कहत थी। एहरियनो से कुल चीजिया लाद के अन्हे देलू ले ले अपने नैहरे जायनी, कबो मम्मी औरे, कबो फुफू औरे, कबो मौसी औरे, तो अपन देखाओ गौवा गढ़ियो ना केहरोस दी था। ऐसन है ना दोनों जेठानी, अपना तो दोनों जनी नैहरे जाए के नाई है। तोहरे दोनों जनी तो अपने नैहरे कबो जाबे नहीं करती। अब जब हम जाए लागी थे तो ये कुल निहार जाता हमार। सासू अम्मा, रहे दो, आप सूटे कपड़ा देबे ना करो, हम राहिम लइए। अरे रुक, हे पतोहिया रुक, ई तहूँ बड़े बड़कवक बाती कितना माखी जाते रे, दोनों जनी तहार जेठानी लगा, छोटी हो सबसे, कहूँ लाठी मार देही। नहीं रखे रहो। देखियो, तोहरे दोनों जनी सबर नाई रहत, फट से बोल परत हियो। इतना नाई सोचत हियो कि सबले छोट पतोह होए, और वही का मर्द कमात है तो यह घर का खर्चा चलत है। तोहरे दोनों जनी मर्द एको रुपया नाई कमात है, तोहरे दू जनी तो वैसे पट्टा रहे के चाही वैसे। दुई पैसा बकर मरद कमात है, पूरे घर का खर्चा देखत है। तब जब अब छोटके मेहरारू जा देबे अपने मौसी औरे, तो दू ठो कपड़ा लुगा दे देबे तो का ओमा छोट हो जाबो? तनिक तोहरे दोनों बहिन दिमाग से काम लियो। और सासू अम्मा जौन बा तनवा मार के कही कि तोहरे दोनों जनी तो कब्बो नैहरे जाती नहीं। हाँ बताओ, छोट होके कितनी बड़ी बात कही गई? तो ओका कत्ती कही, अन्ना हम समझाए देब ना। जब दुनिया भर वहर से पावत बा लइका आवत बा, तो यहरोस तो कुछ फर्ज बनत हो ही मेर भेजे का। नाक कटाई ली आपन। अब मौसी औसी ओकर बिटिया उटिया अब कान भरे लागा एकर तब कि तोहरे मरद कमाई के इतना दियत लियत है और छुच्छे देवा चली आवत हियो। कौन मेर सास है, कौन मेर जेठानी से तारे तुम्हें भेजती नाई। हमरे साथ में तोहरे लोग का नौवा गन्हाई। जाओ, जा, जा, अपन काम करत जाओ। देखत ही हो बिना लिहे चली जाओ। चलो, वो पैसा वाली हुआ, चाहे जौन बोल जाए, कुल मिठाई सास पा हमरे। हमरे लोग कितनो निक करब तो बेकार है। वही तो, चलो, अपने काम में। अब तनख्वाह तहार मिल गया का? हाँ, मिल ना तो काहे लिहे है हथवा? तो मिल गया तो लाओ हमें दियो। काहे अस कहत हियो? अम्मा के दियत रहे, अम्मा पूरा खर्चा चलावत ही, तो अम्मा के फर्ज है ना। अम्मा टम्मा कब केहू नाई देखा है। वो काहे? जब नाई समझाई तो नाई समझाई, लेकिन अब आज समझाई तो कान खोल के सुन लो दिमाग से। वो कौन चीज? देखो, काल का तोहरे दोनों बड़े भाई से तहार बांट होई, होई कि नाई होई? काहे बांट होई? सुमत से रहा सब है, वही अम्मा के कोख से तीनों जने पैदा भा है, कौन जरूरी है बांट ली? हमरे तीनों जने का बहुत लाड प्यार से अम्मा पाले ही और बचपने से हमरे तीनों भाई बहुत निभात है। अब अम्मा हमेशा कहैं कि दुनिया में भाई भाई अलग होइ जाला बेटा, तोहरे लोग ना अलग होयो। कुल देखा है, कुल देखा है, जब मूड़े परी तब पता चली। बड़े बड़े नाई बच पाए हैं बांटे से अपने भाई से। हम जौन कही से कान खोल के सुन लो, माई दादा के मरे के बाद खेत बारी, बाग बगीचा, घर दुआर का तीन हिस्सा होई, समझो? और जवन तू कमाबो धमाबो, जवन तू आपन खर्चा कर डारत हो, घर में 1 रुपया नाई बचावत हो, अपने मेहरारू लड़कन के बारे में नाई सोचत हो, ओकर कौनो गिनतिये नाई रही। अब आज जो कुछ बचाए के थोर थार अलगे धरे रहबो, तो काल का जब बांट बखरा होई तो तोहरे ऊपर भार नाई पड़ी, तुम्हें दुख नाई होई। यही लिए कही था कि हमें से थोरे का खर्चा भरे खाली दियो, बकिया सारा पैसा हमें दियो। महीने में 10,000 अम्मा दे दिया करो, खर्चा चलावो, उतना बहुत है। और नाई तो खेती बाड़ी, बाग बगीचा, घर द्वार में कुल भाई के तीन हिस्सा होई जाई, आपन आपन हिस्सा पइबू। और जौन तू मेहनत से मरी मरी कमात बाटे, लाई के घर में फूकत हो, कुल खर्चा करत बाटे, तोहरे से खर्चा चलत है। और देखी थे यहाँ से नैहरे तक सब जनी जो कहूँ जातो ही कबो जीवन में घूमे टहरे, तोहरे पैसा ऐश करत। बेशरम में तहार दोनों भाई बैठ के खाली खात तोहरे बल पर, और तू घर का खर्चा देखत हो। काल का उहे जौन हिस्सा बांट जाई, उहे भर हाथे आई, जाने? तो आखिर करी का? 10,000 में से ले जा खाली दियो, कह दो अम्मा हो, इन खर्चा चलाओ। और हमार तो इतना जीव कच्चा हो गया, इतना जीव पाक गया है कि हम तुसे का बताई। हमार तो यह मन कहत बा कि तू है, जहाँ तू आपन नौकरी करत हो, जॉब करत हो, अगर सरकारी आवास आवास मिले बाऊ तो जुगाड़ लगा के हमें ऐसे ले चलो। उनके दोनों बहिन का इतना निभात है, इतना निभात है कि अगर बड़की दीदी उनके कुछ कहे लागे नहीं तो मझिलको बोल पड़ेंगी, मझिलको कुछ कहिए तो बड़को। हम पर जाए थाने घर के बिटिया, सबसे छोटिया है, हमार मुंह बंद हो जात है वहीं। एक घर के सगे बहिन हुए, अपने बहिन के ओर से जुड़ते लाग जाएंगी, एक दूसरे के बातें बड़ा मदद करत ही। अब यही में भलाई है कि हम लेके यहाँ से निकल गए। हम तुसे बताए इतना तो नहीं जानते कुछ। दोनों जनी गोल बना बना हरदम हा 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 हंसी हैं, हरदम बोली हैं, बतुआई हैं। और जैसे हम जात तैसे मुंह बना ली हैं। ऐसन तो नाई ही भाभी लोग, अभी तो साल भर से आई हूँ और हमार पूरा बचपना उनके लोग के साथ ही बीता है। यह कमा कमाई दिया था ना, तब तो नीक लागत था। बंद कर दो, देखो तमाशा, पूछिए नहीं हमें तुम्हें। हम तो यह कही था कि दिमाग लगा लो आपन और झट से यहाँ से आपन निकल दो हमारा लेकर। जब निकल दिया वो ना, तब तहार दोनों भाई कहूँ कमाए धमाए के सोचिए, नहीं तो ऐसे तोहरे बल पे बैठा मौज कटी है, तू धरता हो, कमा कमा खवावत हो, दियत हो। तब भले तू एका लई लो, 10,000 हम दे दी था। हाँ, और जल्दी ये बंदोबस्त करो ऐसे निकले वाला हमारा, हम यहाँ पर रह नहीं पाए, चाहे जौन हुआ, नहीं कहो तो रोवे लागी। हाँ, नहीं रो गाओ ना, रो गाओ जरूरत नहीं है, जौन कहा थू, ठीक है कहा थू, लगाए दिमाग और का। तो वह तो कही था, बौरा ना बनो। लो, लो पैसा। लाओ धैली था, बाहरे रहा वैसे खर्चा बढ़ जाइयो, फिर लड़के बच्चे होइए, पढ़ाओ लिखाओ, फिर पूरा जिम्मेदारी ऊपर आई कहियो। ए, सुनो ई। का? कही था ना कि हमरे सहेली पारुल के लड़का का बर्थडे है और बुलाए ही। अब हमें कुछ गिफ्ट उफ्ट लेके जाए के पड़ी उनके लड़का का, और जब से पैदा भा तब से एक सेट कपड़ो ना ओका दिहन बेचारे। तो का करे खा हम्मे? अरे तो कहूँ से रुपया पैसा के इंतजाम कर दो, हम चली जाए बर्थडे में, संझा का एक सेट कपड़ा खरीद ली और कोनो गिफ्ट उफ्ट खिलौना कुछ ऐसा दे दिया लड़कवा का। अब सहेली के लड़के के बर्थडे है और बुलाए ही इतने प्यार से, तो अब जब वो फर्ज है कि नहीं, हमार नाक कट जाई कि नहीं आ रही, मनो आटत नहीं है। तब पैसा तो हमरे लगे इंतजाम ना आई है। तो कहते हो ना अपने भाई से, काहे नहीं कहते हो? कही दियो, जैसे हरदम कहा लो वैसे फिर कही दियो। का कही दी? अरे तहार छोट भाई हो तू, मझिला भाई उनका हुआ, का डरात हो? कह दियो कि तोहरे भाभी के सहेली के लड़के के बर्थडे है और कुछ गिफ्ट उफ्ट ले जाई है, तो पैसा नहीं है, डार दियो, अपन चली जाओ। ठीक है, कह दी था। हाँ, कहियो, तू कहबो तो जुरते डरी है। देखा तो बड़की दीदी के जैसे काम लागा था, तैसे कहवाए देती जीजा से और जुरते दिया था। अरे तो भाई हमार समझदार है, दियो तो दिया था, था कमात है तो दिहा काहे नहीं। जाई था कह दी था, हम का जात है। हाँ, चलो कहो, काहे काहे ना। और कि तो ना कहो तो सासू अम्मा से मांग लियो। ठीक है, अम्मा से कह दी था। हरे रामा मुसवा चले ससुरारी, मुसरिया गावे गारी रे हारी। अम्मा। हाँ, का रे मझिला, का बाऊ? अम्मा हो, हमें कुछ पैसा के जरूरत रहा, धरे हो तो दियो। तो भैया देखो, हमरे लगे कहाँ पैसा बा, खर्चा पानी भरे धरे रही था खाली लगे हम। अब उन्हें बर्थडे में जाए खाए, उनके सहेली के लड़का के बर्थडे है, और हमरे लगे एको रुपया ना, हम कहाँ से दे दी? तो ना हो छोटके के लगा लगा तू ही कहो अम्मा, फोन में हम लगाई दिए, तू बतवा लियो, कह दो हमरे खाता में डार दिए, तो हम बजरिया कराए लाई उनका चली जाए। या भैया, अब देखो भाई भाई दोनों जने हुआ, हमार नाई फावत बा ई कुल। तोहरे आपस में तीनों भाई में जमत बा, आपन मांग मंगावल करो। अब हम चली तोहरे तरफ से, अब पैसा मांगी वसे, हाँ? फोन लगाई के तब भैया कही कि बताओ अम्मा का इनका परेशान रहत ही दबावत ही। ऐसन तो नाई कही जैसन सोच लियो अम्मा तू। अरे कही तो नाई, हमहू जानित है, बाकी तो अपना भाई भाई हो, सब है आपस में मांगो जोखो। अब ब्याह गौन सबके कई दिए बाटी, शादी ब्याह वाला सब होई गा हो। अब चली तोहरे ओर से पैसा मांगी हरदम ओकरे लगे फोन कई के तो अच्छा लागी? अपने तनिक दिमाग से काम लियो। तोहरे लोग आपस में मांग सकत हो, अब महतारी नाई मांग मांग देवा सकत ही। सुनहु सोचहु बेकार लागे कि देवावत ही। जाओ फोन लगा के अपना कह दियो। ठीक है, तो कह दी था, कहम का जात हो जुरते दी। हाँ, तो अपना कहो ना, कहो जाओ भाई होता है। ठीक है, कही था। बताओ, ऐसा कैसा काम चली? हमारी हो दोनों लड़के कमाए लगता तो कितना नीक रहा। वह छोटका कमात है, वही खर्चा चलत है। इनहू दोनों जने हरदम घटंती रहत है। अब चली हम फोन करके कही बाऊ डार दियो, डार दियो। तब भैया कही महतारी फोन करके देवावे नहीं दोनों हरदम। पाए जाता है इनहू दोनों जने कुछ करे धरे लगता तो हमार टेंशन दूर हो जात। छोटका लड़का हमार बढ़िया पैसा कमात बा, बड़का मझिलका हमार नाय कमात है, करिया जा खुर्चत है। इन्हों लोग जीवन सुखी हो जात तो नीक रहा, मांगे मांगे लगाए रहा था कुल। का करी? का भाई अम्मा से कहो? कहे ना अम्मा से तो अम्मा कहा थी अपना फोन करके मांग लो। तो का भाई अपना फोन करके मांगे का है तहार सगे भाई हुआ? अच्छा रुक जा, चुप रहो तो लगाई। हाँ लगाओ, बचोरते नहीं है, इतना नीक देवर है हमार। हेलो, हेलो, हाँ मझले भैया प्रणाम, खुश रहो, खुश रहो। और बताओ छोटे, अच्छे हो? हाँ भैया, अच्छे है, आपन बताओ। हमरो बढ़िया है। यह तहार भाभी कहीं कि फोन लगाओ भैया लगे। अच्छा, कौनो काम रहा? काम यह रहा कि इनके सहेली के लड़के के बर्थडे है, तो इनके पास व्यवस्था नाहीं है, तो कहत रही कि ना होत भैया कुछ पैसा डाल देता खतवा में, तो जाइत एक सेट कपड़ा और कौनो खिलौना उलौना गिफ्ट लाई ली। तो ऐसन करो छोटे कि कुछ पैसा लगा दियो हमरे खाता में, तो हम जाई तोहरे भाभी के बजरिया कराई दी। भैया, ऐसन है ना कि देखो, हम डाल दिहन अपने वाइफ के खाता में। अच्छा, अपने दुल्हिन के खाता में डाल दियो का? हाँ, वो कहीं हमें कुछ जरूरत है, तो हम उठा के उन्हीं खाता में कुल डाल दिहन, तो ना हो उन्हीं से मांग लियो, ले लियो, दीहैं जरूरत है। अरे, अब हम तोहरे मेहरारू से काव कही, ना ठिकात है। ऐसन कौनो बात नहीं भैया, जैसा हम तैसे वह, उन्हीं से कहो ना। और कुछ पैसा वही में से कहे रहन उनसे कि अम्मा के दे दीहैं घर खर्चा करती। वो तो घर खर्चा के बात अलग है, ओकर बात नहीं है, लेकिन अब तू अपने वाइफ के खाता में डाल दियो तो अब हम कैसे कही? तब भैया, उन्हीं खाता में हम डाल दिए है। अच्छा, तो ठीक है, तो ठीक है भैया, हम ड्यूटी करी था। ठीक है, ठीक है, तू करो ड्यूटी, अब आपन ख्याल रखो, खाल पियो करो। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा भैया, प्रणाम, खुश रहो। धई दी फोनवा। सुनो ई, छोटका तो अपने मेहरारू खाता में पैसवा डाल दिस हो। बताएन पूरी बात तो कहा था कि डाल दिहन उन्हीं में, और कुछ घर खर्चा करती अम्मा के दे दी है, बकिया वा धरे ही। अब बताओ, अभी तक कितना आराम रहा, अपने मेहरारू खाता में डाल के बैठा, अब उनसे हरदम हरदम कैसे कहे मिली? अरे दादा, ई हम सुनेन, का कहे सुने के बाकी रह गया? सुनेन नाई का बगलिया बतुआत हो, कुल सुनेन बपई। तब ऐसन करो, जाओ छोटके के मेहरारू से मांग लो। अब तू लेडीज लेडीज हो, तहार फाबत है। ठीक है, जात है, कही था, कहब काहे नाई। मने अब छोट हुआ घर में कमात है तो केहू के घटंती परी तो उनका फर्ज बनत है, आड़े थामे। अब जब देवरू उनके खाता में डाल के बैठे तो उन्हीं से मांगे ही परी। अभी तक कितना आसान रहा नहीं, फोन लगा के भिड़ा के आपन मांग लिया जात रहा। जाओ, जाओ, कहो छोटकी दी, ऐसन बात नाई है, मंगबू तो दी, काहे नहीं। ठीक है, जात है, कही था। हाँ, जाओ, जब मांग लियो, पाए जाओ तो बताओ, तुम चलो मार्केट, तुम कराए लाई वही हिसाब से, ठीक है? ठीक है, ठीक है। ए, तो छोटी जनी सूतत ही। छोटी जनी, ए छोटी जनी, अरे उठो ई, अरे हम तहार मझली जेठान, उठो। ए, बाप रे बाप, हम तो चौंक गए। हाँ, कहल जा, कैसे आना हुआ कमरा में हमरे? अरे कमरा में तोहरे आन है, देवर जी फोन करके कुछ बताए नहीं का तुहाँ? हाँ, वो तो ऑफिस में समय अपन ड्यूटी करत है, वो कैसे टाइम पा जाइए कि हमरे लगे फोन कराए, बतावे हमें कुछ? वो तो हमें कुछ नहीं बताए, हम सोवत रहन, आपो देखी हुआ आए हुआ, देखी हुआ सुत्ते पाए हुआ हमें। जब जगाओ तब जागन। हाँ, लेकिन सुनो ई, हमें कुछ पैसा दे दो तो। पैसा? कैसन पैसा? अरे भाई, तोहरे जेठ जी मझले जने लगाए रहे और कहीं ना देवर जी से, हमें बर्थडे में जाए के बा, हमरे सहेली के लड़के बर्थडे है, तो कुछ मार्केट करे के रहा, तब फोन लगा के मांगिन, तो वो कहिन कि उन्हीं खाता में डाल दिया है भैया, और कह दो भाभी जा मांग लिया। तो देवर जी जैसन फोनो मन से कहिन, तो अपन सुनी हुआ, ओकरे बाद कहिन कि जाओ तू मांग लियो। अब हम कैसे मांगी भाई, अब कितना होत जेठ हो तब तोहरे लगे हम कमरा में, तो हमसे कहिन जाओ लियो, जुरते दी। देखो जेठानी जी, हम कहा नाई चाहत रहन, लेकिन हमें मुंह खोल के कह दिया परत है, हमरे मर्द कमात है, हाँ? और तोहरे दोनों जनी का मर्द खाली बैठ के खात है, और छोट भाई कमा घर का खर्चा चलावत है, बड़ा होके दोनों जने खात, उनके लोग के शर्म नाई लागत है। और सबसे बड़ी बेशरम तो आप दोनों बहिन है, कहे के नाई चाही। पता नाई कैसे अपने अपने मर्द का कमावे कत्ती नाई कह पावत, कहूँ चार पैसा कमाए और हाथे में रहे, कब तक ये थमी है तोहरे लोग का? बताओ, मने तीनों भाई में सबसे छोट हमार हस्बैंड है और बेचारू कमाए का पूरा खर्चा चलावत है। कितना बड़ा बेशरमई है कि शर्म नाई लागत है, मांगे चली आयु। हम अपने खर्चा कत्ती मांगे ही उनसे पैसा, और जौन हमरे खाता में डाले, हमार काम है, ओका हम अपने काम में लगइबे। और सासू का हम 10,000 दे दिए ना, वही से खर्चा चलावे एक महीना में। यानी कि अब सासू माँ के हाथ में चवन्नी नाई रही है, मलकिन सासू अम्मा हुआ। और वो कब्बो अपने तीनों बेटों में भेदभाव नाई की, तीनों लड़कन का अपने एक बराबर जानत ही, तीनों भाई में इतना दोस्ती है, इतना प्यार है कि उनके लोग आपस में इक्वल मेल समझते नाई है कुछ। आज तक हमार देवर पूरा खर्चा देखिन है, भाई भाई हो जैसे मुंह खोल दे तैसे वो दे देत रहे, जब दे देत रहे तब दे देत रहे, अब ना दे पाई है। और हाँ, उन्हें सरकारी आवास मिला वाला है, कुछ दिन बाद हम उनके लगे निकल जा, हम हियाँ रहबे नहीं करब, ना रही बांस ना बजी बांसुरी। जब घर छोड़ देबे तब तोहरे लोग अपने अपने मर्दे कुछ करे कहबू, नाई तो ऐसा आदत पड़ा रही हराम का खाए का। लाज शर्म कुछ रहे नाई गए। मने बताओ, हम छोट देवरान हुई, हमसे मांगत शर्म नाई लागत है। इतना पढ़ी लिखी आप ही हो, आपका हस्बैंड है, काहे नाई कुछ कर पावत हो सब जने? हमरे मर्द के बल पर हो सब। बस, इससे ज्यादा हम नाई सुना चाहित है कुछ। तू दियो या ना दियो। बताओ, कितनी बड़ी बेशरम ही, मांगत शर्म नाई लागत है। हमार मर्द कमाए, घर का खर्चा देखा, बौरहा बना, इनके लोग मौज काट है। बताओ, अरे जब निकल जाबे तब मूड़े परी, तब कमाई है तोहरे लोग का मर्द, वैसा नाई। सूती रहे ना, जगाई नहीं। अरे पैसा आने चली, बर्थडे मनवाई, पिकनिक करी हमरे मर्द के बल पर। ये का छोटकी, काहे उदास है? का करी दीदी, ना उदास रही, उदास होए वाली बतिये होई गए। जानियो, जौन कुछ सोचा जात है, वो मेर नाई क्यों अब रह गए। का भाई आखिर? हमरे सहेली के लड़के के बर्थडे है, तुम्हें बताए ना रहन के बर्थडे हुआ है, पारुल के लड़के बा। हाँ, बर्थडे है तो तब का? तब गए उनसे कहन कि ना वो कुछ पैसा कही तो छोटके देवर के लगे, अब दे देता तो चलते हमार मार्केट करा देता, तो बर्थडे हुआ हमने का आई। और जब से सहेली के लड़का बा तब से मने ना एक सेट कपड़ा दे पान, ना कोनो खिलौना। तो मने हमरे कहे सुने के नाते वह देवरू लगे फोन लगाइन, तो वहर से वह कहा था, "ये भैया, हम तो अपने मेहरारू खाता में पैसा डार दिहन।" बाप रे बाप, तब अपने मेहरारू खाता में पैसा डारे लागे देवरू, ई कैसा है? वो तो सदा अम्मा खाते में धरत रही, पूरा खर्चा अम्मा देखत रही घर का, जौन जेका घटे बढ़े दियत लियत रही। हाँ, तो वैसन नाई हुए पाई, अपने मेहरारू खाता में डार दिए, ओकरे बाद इतना दीदी वह हम्मा अद्द जद्द सुनाई कि काऊ ना। ई कैसे तुहे सुनावे लागी जब देवर देवर में बात होता है? अरे दादा, तू बतिया नहीं समझ पावत है। जब ये फोनवा लगाए तो देवरू कहिन कि मेहरारू खाता में अपने डार दिए बाटी, भाभी से कह दे जाए मांग लिए। ये कहे मने हम कैसे मांगब भाई, हुआ कतनो हुआ तो अब हम जेठ हुई तो वैसे पैसा मांगी। तब देवरू कहिन कि भाभी पठाई दियो, दीहे जुरते दीहे। अब गए उनके कमरा में सूती रही, जगाए, अब दादा ही हम लाए दे ली। बाप रे बाप, काव काव कही मन का इतना मजाल। बूढ़ा एक तक ढोंग रचैनी कि हमार पतोह लोग सुमति से रहे, प्यार से रहे। अरे वो पैसा वाली हो, केहू नाहीं सुनिहैं, बूढ़ो नाहीं सुनिहैं, जानिउ, का तू कहो का हम कही का बूढ़ा कहे, केहू समझ में उनके नाहीं आई, पैसा वाली हो। ई तो हइये है। तो मने तोका का का सुनाई? जानत ही दीदी, अरे हमहीं भर नाई, जीजो क जौने पाई तौने कही, तुहू कही, जबकि तोहरे दोनों जने घर में बड़ा बड़कवा हुआ, जेठ बड़ी हुआ दोनों जने, तोहरे दोनों जने कमही नेउती डारी। कहा थी? हाँ, का कही? कही कि का बोले, बड़े जने कैसे आदत है, उनके दुई परानी हमरे ही मर्दे मुँह ताकत है, और तोहरे दुई परानी हमरे मर्दे मुँह ताकत है, शर्म नाई लागत हमसे आ कहा थी। और इतना नाई कहा थी, हमरे मर्दे सरकारी आवास मिले वाला है, पता लगावत है, हम हियाँ रहबे नहीं करब, चली जा। बाप रे बाप। हाँ, कहा थी कि जब चली जाब ना रही बांस ना बजी बांसुरी, तोहरे लोग मन पर का पाओ, हमार मरद कमात है, बेशरम होइके दोनों भाई खात है। अच्छा, मने तीनों भाई में कहूँ बांटा है, और एक कोख से पैदा हुआ है, जे भाई कमात है, ते घर के खर्चा देखत है, चाहे हमार हुआ, चाहे तहार हुआ, चाहे वनके हुआ, भाई तो भाई। ऐसे दीदी, हमें तो बाऊ जौन जौन बात सुनाई कि हम का कही, अब हम जीवन में ना ये कान पकड़ी तो पैसा वैसा मांगे जाके, चाहे जौन हुआ। जब हमरे लोग के नसीब ना साथ देता, ना कुछ पावत, तो का करी? अच्छा छोटकी, तब टेंशन ना ले, जाने कि ना, तब चिंता किए भर ना तनिको भर। तोर जीजा जानत है, अरे हम आज तोका खुशखबरी सुनावे वाली रहन, इंटरव्यू दे दिन, पास हो गए रे इंटरव्यू में, जल्दी वनहू नौकरी लाग जाई। हम कहे ना वैसे बढ़िया मौका ना हेला, ही लागे तोका सुनाई दी। अरे दीदी सही, तब और का बउरहिया, अब टेंशन ना लेवे के जरूरत है। जौन कराला ऊपर वाले नीके कराला, एक जनी आज हमें झोंस के जवाब दी तो हमरे जीजा पाई गए, ठीक है। हे दीदी, अब तो पैसे पैसा रही ना, तब का बउरहिया, अब कौन दिक्कत है, चाहे जितना बार बाजार करो, कौनो दिक्कत नहीं है। चलो बहुत खुशी की बात है, इनका लाग गो, उन्हों कहूँ लाग जात, हमरे वो एक जने का तो मजा आई जात। हाँ तो एका जाने रहो, बहिन बहिन होई हमरे लोग, और कबो एक कोख पैदा भवा गा है, कबो ही नहीं भुलावा जाई। वो दूसरे कोख का हुआ, उनके कौन भरोसा, दिया या ना दिया। तुहा हम कौनो तकलीफ नहीं हुए देब, जब तक तहार जीजा कमात है, तुहा कौनो चीज के लिए तरसे के नहीं रही, समझियो? अब हम पैसा दिए बाजार करियो, जहाँ तहार काम लागी तहाँ पर खर्चियो। अपने जीते तो तकलीफिया नहीं देखे देब, चाहे जौन हो। तब और का दीदी, अपन अपने हुआ था, ना नहीं हुआ था। अब तो जानो जीजा कमाई है तो जानो हमरे हुआ, हमें कौनो दिक्कत नहीं है, मने वो ना कहा। तब और का। अब आज के तारीख से अब तनिको टेंशन लियो ना, अब टेंशन दूर हो गया। जहाँ कहूँ काम लागी हम खड़ी है तोरे हर दुख दर्द में। और ना कहूँ पिराई वो क्यों हुआ हमरे लोग के। अरे अब तो वो जात ही खाती, हम तो जाइत, जाती नहीं जाए। मने बताओ, सास के लगे खर्चा दियत रही और वो आधा दिया और पाई। हाँ चलो अच्छा जाओ अपन काम करो, अब टेंशन मुक्त रहो। काले परसों भरे तोहरे जीजा नौकरी ज्वाइन कर दी, अब पैसा कमी ना आई रही, तब तो दीदी हम खूब खर्चा करब। हाँ करो। अम्मा, हलो, लो, हई हमार पहिला पगार पकड़ो। हे बड़का, ऐसन करो ना बाबू, पहिला पगार आपन हम्मे ना दियो, वो अपने मेहरारू दियो। जैसे छोटे जने अपने मेहरारू मलकिन पुरखिन बनाए दिहिन, धरत उठावत ही, लियत दियत ही, मन ही दियत है, ऐसे बाबू तुहूँ अपने दियो। तोहरे लोग आपस में खुश रहो दादा, हम्मे और कुछ नहीं चाहिए बाबू। ऐसन काहे कहत हू अम्मा, जब तक तू जियत हू तू धरो, घर का खर्चा वर्चा देखो। नहीं है भैया, धरो उठाओ आपन सभई देखो, सुनो, हम्मे का दो ठो रोटी और दो ठो लत्ता से मतलब बा। धैर्य दुल्हन धरा उठावा, जहाँ कहूँ काम लागी 2-4 हजार हमरे लगे बहाए दियो। अरे हाँ, घर ही में कुछ खर्चा करे मांगब और कौन जरूरत है हमें। तोहरे लोग बाबू कमाओ धमाओ दादा, हमें यही खुशी है। तुहूँ पाए गयो, छोटे जने करता है, मझिल को कहूँ लाग जाए, दू रोजी ठिकाना हो जाए, मन हो कहूँ का चाही। जीजा, आज मिठाइयो ना लेके आयो ना, मिठाई तो लावे के रहा। सही बात है भाई, नीक कहा थी, बिना मिठाइये का आए गयो। हाँ बाबू, तुहूँ कुछ लड्डू सड्डू लिहे आवे के रहा, तनिक प्रसाद चढ़ाई दी, तो ओकरे बाद से मुँह मीठ कहिए। बिना मिठाइये तो सही आई गयो। चलो अच्छा, कौनो बात नहीं है, बाजार ले आई। हलो हो ना, हलो है, पैसा पकड़ो। जीजा, अब तो हम लिस्ट बनाई बब्बा, जा बाजार। जाओ जाओ, कौनो बात नहीं। लड्डू लिहा आयो भैया, अब्बा प्रसाद संझा चढ़ाई दी, ओकरे बाद बांट दी घर में। ठीक अम्मा, ठीक ठीक। दीदी, अब तो हम अब्बा लिस्ट बनावे जाए पाटी अपन, हाँ। जाओ जाओ, बनाई लो जौन तुम्हें चाही तौन, जाओ ले आओ। जाओ धरे उठाई दियो अलमारी, जहाँ जस लागे अपन खर्चा बर्चा करो सब। ठीक है अम्मा। भैया, तू बहुत बड़ी खुशखबरी है। खुशखबरी? कौन खुशखबरी? कैसन खुशखबरी? हाँ बेटा, कैसन खुशखबरी बाबू? अम्मा, खुशखबरी है कि एक ठो स्कूल में हमार गाड़ी चलावे मिला है, तो पहले हमें 30,000 रुपया जमा करे के पड़ी। अच्छा छोटका, ई बता, तू पगला गए है? मने हमरे तीनों भाई में सबसे ज्यादा तू ही पढ़ा लिखा हो, सबसे ढेर तू पढ़े हो, सबसे ढेर डिग्री तोहरे लगे है, और तू जात हो सट्टा पर हुआँ स्कूल की गाड़ी चलावे। अब अम्मा इन्हें के समझावे, देखो तो कस पगलान है। आखिर कौन बुराई है भैया, 30,000 लागी दे दो, हम अपन काम चालू कर दी, चार पैसा हमरो लगे रही, तू जिम्मेदारी छुट्टी पाए जाब। अम्मा, अब इनके पागलपंती भूत सवार है, तू ही समझाओ। अब बाऊ का समझाए, का ना समझाए, तई तो 30,000 धरे हो, ठीक है, करे मन हूँ अपन रोजी रोटी में लाग जा, कौनो बुराई ना है, कहूँ भीख ना मांगे जात बाटा। ऐसन करो ना अम्मा, कुछ पैसा तू दे दो, कुछ पैसा बड़के भैया दे दियो, कुछ पैसा छोटके भैया से मांग ली, हो जाए हमार काम। छोटके भैया से मांगे का मनसूबा दूर रखो। ई तू का कहत हो दुल्हन? हम सही कही था, का कहे, हम जौन कहे तो मुंह पर कही था। अगले महीने हम जात बाटी यहाँ से, हमर बाड़ी खर्चा, उन्हें सरकारी आवास मिल रहा है। और रही बात अब की घरो खर्चा के पैसा बनाए दे पाई है महीना। हम सोनारे के यहाँ अपने ठू सामान बनवा लिए बाटी, ओकर पैसा दिया था। अब की उनके लगे दियो के 1 रुपया नहीं है। और जब हम चली जावे तो अपन जिम्मेदारी वो अपना अकेल वहाँ उठाई है, तो फिर अब क्यों मांगे कोशिश ना किहो। अब कौन हो, अब तो बड़े जने कमाते बाटे, घर खर्चा देखा, अभी तक हमरे वो संभारे रहे कुल, अब ये संभारे। अरे वो कुल का बात ना है दुल्हनिया, जैसे कुछ पैसा कहा था लड़कवे की अम्मा दे दिया, और कुछ बड़का बेटा हुआ दे दिया, कुछ छोटका दे दिया, तो मझिलको को लाग जाए, अपन अपन करे खाए लागे, तीनों जने सुखी हो जाए, हम और का चाही। तो धरे हो तो दियो, धरे हो तो दियो, अब उनके लगे नाई है। हम अगले महीने लेके जाइए, खर्चा वैसे बढ़ जाए, ये महीने खर्चा घर में केहू का तेल नून मसाला दई नहीं पाई है, हम एक ठो चीज बिखो बनवा लिए बाटी, ओकर पैसा देखा सोनारे। तो हमरे लगा कहाँ है दुल्हनिया, बस हमरे लगे ऐसे 1-2 हजार रुपया है, ऐसे ढेर नाई रहत। और लड़को के 30,000 का काम है, चाहे जौन काम हुआ, नाई दे पाइए बस। देखो अपन अपन सब, हम मेहराबे नहीं करब तो अब कौन फायदा है, अपन अपन खर्चा देखो। गजब जवाब दे दिस। हम तो यह कही था कि ये बेइज्जतिया काम चुन लिहा है अपना कत्ती। अब अगर केउ जवाबो दे दियो तो केहू का कौन गलती है? हाँ, कितना केउ खर्चा है आड़ी, हरदम छोटे जने का खर्चा अनहड़ है। एक चीज जान लो सासू अम्मा, नाई बोलत रहन तो नाई बोलत रहन, कौनो गलत नाई केउ कहत है। छोटे जने का खर्चा अनहड़ है ये बात, ये कौनो गलत नाई कहत है। हमरे बात लाग गए रहा, तौन हम दिन रात अपने मर्दे कोचे रहत रहन कि कुछ करो, कुछ करो, कुछ करो। आज ये सक्सेस हो गए, चार पैसा कमात हैं और छोटे जने पाए जात हैं इनसे, कबो उनसे, अपन वो कुछ सोचबे न करते नीक चीज। अरे तो हम का बताई, हमरे तो पैसा ना है, नाई तो 10 हम दे दीत, और ना हुआ तो 10 बड़े जने दे देता है। जब छोटे जने नाई दी हैं भाई, जवाब दे दी उनका मेहरारू, तो 20 ओकरे लगा हो जात, तो 10 का बंदोबस्त और कहूँ कई जात। अम्मा, हम 1 रुपया नाई दे पाइब, 1 रुपया नाई दे पाइब। जौन जे कमात है, जब जे कमात है, तब तेका औकात मालूम होत है। घर का खर्चा हम चलाई थे, 1 रुपया नाई कहूँ खर्चा करत बाटे, चली हम दई के बैठी आए, जाए जौन देखाए तौन कराए। देखियो, हाँ, केहू नाई कामे आए। जब आपन सगी बहिन जवाब दे रही, तो वो तो दूसरे कोखी के रही, तीसरा रही। कहो दीदी, तू आपन दिना भुलाए गयू, हाँ? आज तू हमरे मर्दे कितना सुनाए दिहू, और एक दिन रहा कि हमसे कहत रहिउ कि अब बहिनी कमाए लागे तोहरे जीजा, एको रुपया कमी नाई रही, चाहे जितना उड़ाओ खाओ। कहाँ चला गए तहार उ हमदर्दी, कहाँ चला गए तहार प्यार मोहब्बत? आज जौन मेर के तू धोखा दिहू ना कि जैसे तीसरा को झाड़ के गया वैसे झाड़ दिहू। इतना कमात है जीजा और 30,000 दइन दिया था, तो का बिगड़ जात हमरो मर्द पाए जात कुछ, अपने पैर पे खड़ा हो जाता, तू खुश रहती। ओकर बात नाई है, तोहरे दुई परानी हरदम मन पर का पाहो। अब चली हम 30,000 दे दी, कहीं नाई पइहैं। अरे इतना पढ़े लिखे हैं, सबसे ज्यादा पढ़ा लिखा कुल भाई में है, कहूँ अच्छी जगह तलाशे, बढ़िया काम पाई जाए। जब हमार मर्द इतना कम पढ़े लिखे रहे तो बैठे वाला काम पाई गया, आराम से करत है। ओहमे पैसा खोसाई के काम हेरे वाला काम नाई हेरे के चाही, जौने में अपने लग से पैसा लागे। ऐसन कोनो काम हेरो जौन लग से पैसो ना लागे, जुड़ते कमाए लागो। कौन जरूरी है उन्हें गाड़ी घोड़ा चलावे का? हाँ? जाए कहूँ बढ़िया कंपनी तलाशे, इंटरव्यू दिए, अच्छा नौकरी पाए, जा बैठा रहे ऐसे। हमरे मर्दू देख लो, कम पढ़े लिखे रहे तो बैठे वाला काम पाए कि नहीं पाए, इतना अच्छा काम पाए, ओहमे बड़पनो है। जब तू सगी बहिन होई के गला काट दिहू, आज दई दियो, अब्बा कल का मन का लाग जाए, तो कितना अच्छा रहे, एक एक रुपया बिना हम मरी, हाँ? और तुहा अच्छा लागत बा, बताओ, ऐसो कहूँ होत है? हम्मे ई खलत है कि बड़ी बड़ी बात मारे रहू, बड़ी बड़ी बात हाँकत रहू तो कि जा जा लिस्ट बनाए दियो, कोनो कमी नाई है, अब तू चाहे जितना बार बाजार करो, चाहे जहाँ खर्चा करो। और आज हमार मर्द काम करती मांग लीन, अपने पैर पे खड़ा हुए वाला हुआ, और तू सगे बहिन होई के इतना बड़ा गला काटी। मान लिया छोटको दूसरे कोख का हुआ, दूसरे घर का हुआ, वह दर्द नाई समझिए, लेकिन हम तो सगे बाप के बिटिया हुई, तू तो हमार दर्द समझती हो, तू दुश्मनी अदा करी हो। अब जान गन पैसा में कितना दम होत है, पैसा केहू के सगा नाई होत। तो हम तुमसे बहुत पहले कहे रहन, तुहे जब ई कुल बतिया कहे रहन कि पैसा कोनो कमी नाई रही, तोहरे जीजा कमाए लागे, चाहे जितना खर्चा करो, हाँ? तो तुमसे इहो हम कहे रहन कि पैसा केहू के सगा नाई होत, कई बार ई बात तुमसे कहे भाई। ठीक है, तब जाओ, अब हमरे समझ में आए कि पैसा केहू के सगा नाई होत। एक चीज जान लो, यह महीना का खर्चा छोटको मना कर दिए हैं, और खाली हमार मर्द नाई थमिहैं, जल्दी से जल्दी कह दो, बिना पैसा लगाए कुछ ना कुछ हेर लिए। कुछ हेर कहत हूँ कि जतो 15 दिन के अंदर नाई कुछ हेर लिए हवे, तो हम घर द्वार छोड़ के निकल जावे, दोनों परानी बही बिलाई जावे, यहाँ रही काम नाई है। हाँ तो ठीक है, कोनो जरूरी नाई है रहो, अगर रहो तो भाई घर का खर्चा थमहो। जब होई तब सास ससुर के आगे हाथ पसरबो, कितना रुपया उनके लोग धरे रहता है, 1000 2000 से ज्यादा नाई रहता सास ससुर के आगे। और चला हम मांगे कि दे दो, हमें जाई था हम गाड़ी चलावे, जमा कर 30,000। अब तो कुछ समझ में आइन गए, पैसा जौन न कराए दे तौन जेकरे रहत है ते अपने भूल जात है। जाओ जाओ। कहो दुल्हन, हम तो कुछ भाई तोहरे दुई बहिन के बीच में बोल नहीं सकी था, यही नाते हम चुप रहे। बड़ी बहिन माँ समान होती, और जौने पायु तौने तू अपन छोटकी झारी अपने बहिनिया का, इतना झारे के चाही? अरे दे पाओ चाहे ना दियो, ऐसे तुहा कहे चाही? माँ समान होती बड़ी बहिन, तो बड़ी बड़ी बात बोल गई, बताओ। तू ना दुख दर्द समझबू तो के दुख दर्द समझी? हाँ, सगे बहिन एक घर में, एक बाप के, एक महतारी कोखी, एक घर में बियाह उठी हो, तनी भर थामिन देती हो अपने बहिन, तो का तहार बिगड़ जात? अये माना कि तू थामो चाहे ना थामो, लेकिन यह मेर का ताना नाई मारे चाहे जौन मेर मारी है। सासू अम्मा, हम सब कुछ समझी था, हम अपने बहिन का चाहे जौन कह दियन, लेकिन हम दिल से बहुत दुखी है। अगर वो कहा ऐसा हम दिया करी, हमार हस्बैंड दिया करता, तो इन्हन दोनों परानी मन पर का पाए रहता, ना तो देवर जी कुछ सोचता करेगा और ना हमार बहिन कुछ सोचत करेगा। एक ठो कहावत कहा है कि जब जेका देत जाओ, देत जाओ, तो फिर अपने पैर पर कब्बो नाई खड़ा हो पावत। जब ठोकर खात है, नाई पहुंच पावत है, तब ते अपने पैर पे खड़ा होत है। यही नाते हम जानबूझ के ऐसे बोलन है कि जब ऐसे बोल दे जानबूझ के, तब ये अपने पति का दिन रात पहुंची, तब वो कुछ ना कुछ कहूँ ना कहूँ पाए जाइए, तो इन्होंने दोनों जिंदगी सुधर जाई। हम जानी थे कि तोहरे लोग की जिंदगी बहुत कम है, और जहिया बांट बखरा हुई, अपने अपने ऊपर जिम्मेदारी आई, तहिया सबसे खाले ये हमार छोटकी बहिन जात। काहे से देवर जी के कहूँ कुछ करे मने नहीं लागत, वो सबसे पाए जाल करत हैं, बस उनका शौक पूरा हो जात है। और इतनी पढ़ी लिखी हमारी छोटकी बहिनिया बा, घर में सबसे ढेर ही पढ़ेगी और घर में सबसे ढेर देवर जी पढ़े हैं, और दोनों जने सबसे ढेर पढ़ा लिखा होई के, और जे कम पढ़ा लिखा तेकरे आगे हाथ पसारन, हम ही नाय गंवा रहा है। यही नाते हम ऐसन बोलन है कि जने यहू काँख खुले और वनहू पहुँचे, वनहू काँख खुले, और दोनों जने कुछ करन। माँ बाप केहू के कब तक जियत हैं? यही नाते अपने दिमाग लगाए के कहूँ ना कहूँ चार पैसा अपने कमाए लागे चाही। पहले से सेट रहे, महतारी बाप के जिंदगी चली जाए, तब फिर का करी केउ? ठीक है दुल्हनिया, हम ना जानत रहन ना, यही नाते हम तोरे ऊपर गुस्सा कर दिहन, जौन करे नीके करे। अरे हाँ, अब ई हमियर के ताड़ना जब पइहैं, तो कुछ ना कुछ सही बात है, ये के अपने पैर पे खड़ा हो जाइहैं। वो तो हमहू सोचन ढेर बढ़ावा ना दे चाहिए, अब हम दिया करब, दिया करब, चलो बहिन हुआ, कोनो बात नहीं, तो लब्भा पाए रही है, तो जीवन में इनके लोग सक्सेस ना हो पाइहैं, चार पैसा हाथ में ना रही आगे चल के, अब वैसे ही लागे सेट हो जाइहैं। हाँ दुल्हनिया, जौन कहे तौन नीक कहे, हमहू जौन तोका बोल बोल दिया ना, देखे दिल पर गौर ना किए, हम समझ ना पाए रहन तब डांट दिया ना। नाही सासू अम्मा, हम आपके बात गुस्सा करबे नहीं करी। आप यस समझदार सास सबका मिला, आप अपने तीनों बेटवन का, तीनों पतोहन का बराबर जाने लू और सोचे लू घर में सुमत रहे। हाँ हमारा बचवा।